भैया, उठबा का रे, हे? अरे भैया, तोरे से। ठीक है? ठीक है? ठीक। 1 मिनट बंद करे दे। ठीक है। No, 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 no. अरे यार, कौनी ओर जाई? इधर तो गाँव सब बड़ा दूर दूर दिखाता है। चला, यही सामने चलते, ये गाँव ही नजदीक दिखाता है। अबे चबिया काहे ना लागत है? रुक, दूसर निकाली। अरे यार, रह गया? हाँ भैया। जानता भैया? हाँ, बताओ। हम पूरे यूपी के मुआयना करे आए हैं। तो? और ये गौवा के डीहवा नाम बा का? हाँ, डिहवा तो बाय। तो भैया, ये गौवा के नमवा जौन है, ये डिहवा कैसे पड़ गया हो? कैसे पड़ गया यार? यार, तो हम पैदा ना भए हैं, कैसे बताई दी? पैदा ना भए हैं? हम कुछ तो जानी थी। कुछ जानत है? का बताई दी? बताओ तो यार, स्क्रिप्ट लिखे का है अपन। ये पहाड़ वहाड़ रहा ढेर। अच्छा। वही का है, शायद, पता नहीं। हाँ। ये सब छोड़ा। कब? हम ये डीहवा पे ना एक ठी स्क्रिप्ट लिखोइने हैं। हाँ। कहानी बढ़िया मस्त। हाँ। तो तू हमें कुछ जौन जानकारी तुम्हें पता हुए, पूरा ऐतिहासिक, बहुत पुरान जौन घटना घटी हुए, ओकरे बारे में कुछ बतावा। बताई? पहली बात तो सुना। अच्छा। तू आया, हमें देख के डराई गया। हाँ, डरा तो गए भाई, बहुत तेज डराई गए हैं यार। पीछे एक कहानी है, कहत बताई। कहानी बा? हाँ। हाँ राजू, बतावा, बतावा, स्क्रिप्ट लिखी। हाँ, तो लिखा। हाँ, ये लिख। अरे, यहीं लिख लिया। हाँ, लिखा, बतावा। तो एक जने रहिन जो और एक जने रहिन ओ। एक जने रहिन जो, एक जने रहिन। ये दू जने मतलब भाई भाई रहे एकदम, मतलब दिल फाड़ एकदम आशिक रही, समझ लिया। बहुत गहरी मित्रता रही दू जने में। अच्छा, अच्छा। तो, हाँ। तो जौन जो रही, वो एक दिन बाथरूम में नहाए गई, वह भूत देख ली। भूत? हाँ। अच्छा। तो जो जौन हमें डराई गई, तो वह ओ का बुलाइन। अच्छा। तो ओ जौन है गिरत पड़त दौड़त फानत आइन और वह भूत देख ली और वह मर गई। के मर गया? ओ। ओ मर गया? हाँ। अरे बाप रे। तो सुना, ये कि भूत देखे ही, फिर ओ मर गए हैं। आगे फिर का हुआ? आगे ये भाई तो एक तरह की कहावत कही गया है। हाँ। बताई? जो डर गया, समझो मर गया। और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूँ, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो, मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब करो, मुझे नहीं पता। जो डर गया, समझो मर गया। समझो मर गया। जो डर गया, समझो वो मर गया। भैया, जो डर गया वो मर गया। कहानी तो बहुत अच्छी है यार भैया, ये पर खतरनाक घातक मूवी बने भूतही वाली। ठीक, ठीक, जा। हाँ, जो डर गया वो मर गया, जो डर गया, जो डर गया वो मर गया, जो डर गया वो मर गया। अरे यार, ये सब का है? इतना खतरनाक। जो डर गया। अरे यार, इतना दूर चला, इनके दिखाते नहीं ना। अच्छा, एक जने भैया दिखाता है, काम करता है खेते में, इन्हीं के बुलाई। ए भैया, ये आवो। ई कौन है, हमका काम ना करे देत बा? चली देखी सारे, काम ना करे देत बा, आपको पैसा का। का बा हो? जानता भैया, हाँ। हम एक गाँव के मुआयना करे आए हैं और एक गाँव के हम ना एक स्क्रिप्ट लिखत है, तो तू कौनो जौन यह गाँव पुरान प्राचीन जौन कहानी होए ना, तोहरे नॉलेज में जौन पता होता हुए, ओका बतौता, ओका हम मीडिया पूरा देखौबे, बढ़िया प्रचार करबे है गाँव का। अच्छा, अच्छा, तू आए हो के विस्तार से बतावे का है? हाँ भैया, हाँ, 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 समझा था, समझा था। हाँ, तो एक ही हमरे के बहुत पुरान कथा है। की मांगे मैं पूरी करता हूँ। मेरी एक ही तो मांग रहती है कि सब्सक्राइब कर दो चैनल को, तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया है उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है कर दो यार आज। है, मतलब? अच्छा। तो जैसे लिखा फिर कलमिया खोला पहले तब बताई। हाँ भैया, बताओ। तो सबसे पहले भैया ये है ना कि जे हमरे के यहाँ आवत ही जांच पड़ताल करे, तो सबसे पहले आपन मोबाइल हमका देत ही, मतलब जे यहाँ के जैसे पूछत ही, वो अपना मोबाइल देत ही। तो भैया सबसे पहले तो अपन मोबाइल हमें दिया। अरे देबा मोबाइल तो बताई आगे का करे। अब एक काम करा, तू अपन आँख पहले बंद करा 1 मिनट की ताईं। आँख बंद करे पड़े? हाँ, बंद कर। अच्छे से बंद करा, ताकि कुछ दिखाए ना। ठीक है भैया। चश्मा लगा कहाँ है? अरे भैया, तुम्हें का पता, गाँव देश में नहीं। हाँ, हाँ, ठीक है। अब का हुआ भैया? अब अखिया बंद करवा पहले, 1 मिनट की ताईं। अखिया बंद करे पड़े? हाँ। अब भैया का करे पड़े? अब तुका 1 मिनट बाद खुदे पता चल जाए का होए, का करे का है तुमका। ठीक है? ठीक। 1 मिनट बंद करे दे। ठीक है। No, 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 no. खोली आँख भैया, खोली आँख अब। बाप रे। अच्छा, इके मतलब पहिले कहिए आपन मोबाइल द्या, फिर ओकरे बाद आपन आँख बंद करा, फिर तोके मोबाइल लइके भाग जइहैं। ऐसे ऐसे घटना हमरे साथे घटिस। बहुत इंटरेस्टिंग कहानी बा, पर अमल करब जरूर है, पर स्टोरी बनवाब जरूर। लेकिन यार हमार मोबाइलिया, अच्छा तो यहाँ ऐसन ऐसन आदमी पड़ा है यार, मोबाइलिया हमार उठा लीजिए। ए भैया, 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 रुका, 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 रुका। अगवा तक चलता है आप? हाँ, चलते। वही गाँव में चले गए यार भैया, ले चलते हैं। बैठो। हाँ, ठीक है। और छोटू, का हाल चाल बा? ठीक है। ले ली ना पिया एगो लोने पटेपू, अयोध्या सुल्तानपुर चलाई राजा जी। हमरा जैसन मरद ना सोच मिलेगा। अरे बाबू, उठाओ भैया, साइकिलिया उठाओ, हमार गोड़वा दबान बा, हियाँ गड़िया टूट गया है भैया, साइकिलिया उठा ले बाबू, उठाओ भैया। जैसा कि 1 घंटा हो चुका है, अबहीं तक इनके केहू हेल्प करे ना आए बाटे। उठाओ भैया, हियाँ। अरे यार भैया, हम यहाँ स्क्रिप्ट लिखत ही तहार, हम तुहें उठौबे उठौबे ना यार, 1 घंटा हो गया, अभी तक केहू आइस ना इनका उठावे। भैया, 1 घंटा गाड़ी में मारा, उठा ले भैया। अरे, हियाँ हालत खराब है भैया, तुका स्क्रिप्ट का पड़ी है, उठाओ भैया। जैसा कि 2 घंटा हो चुका है, अबे तक इनके साइकिल से ये गिर चुका है, केहू हेल्प करे ना आए बाटे। अरे भैया, हियाँ केहू उठावे उठावे आए ना हमका भैया, तू ही नहा बाबू, तू ही उठाए ले भैया, गोड़वा दबान है, उठाए ले भैया, हियाँ हालत खराब है, उठाए ले यार, उठाए ले भैया। तो जैसा कि 2 घंटा 15 मिनट हो चुका है, ये बेचारे के अबे तक केहू हेल्प करे ना आए बाटे। बहुत तगड़ी स्क्रिप्ट बाटे, एका तो बहुत तगड़ा है, पर कहानी बनेगा। बहुत तगड़ा स्क्रिप्ट है। ठीक है, उठाए ले भैया, ए सारे उठा रे, कहाँ जात है, उठाए ले भैया। दुनिया में सपना देखिले पूरा, पूरा मजा मिलला ना पूरा। अपना गाँव में बहुत दूर दूर घर बाटे, लेकिन ये है कि तीन कहानी मिल गया है, तीनों बहुत धमाकेदार ही है। चलिए देखिए का फिर मिल जाए। कहाँ जाई? ओ, ये है सोवत है। अच्छा, चलिए हम देखिए क्या करता है। भैया, हे भैया, अरे यार, कितना गहरी नींद में सोवत है। उठबा सारे, हे। अरे यार, हे भैया, जान दा भैया, हम एक ठे स्क्रिप्ट लिखत हई और ये पूरे यूपी की जौन कहानी है ना, पूरी दुनिया भरे में हमका दिखावे चाहत हई, तो हमें ही बताओ जा ना। अरे क्या? हमें ही बताओ ना कि तोहरे गाँव में कौनो ऐतिहासिक बहुत पुरान कहानी जौन कुछ हुए, ओकरे बारे में कुछ बतावा यार। तो यार भैया, हाँ। बतावा यार, बहुत देर होइ गई। लिखा। हाँ, रुक जा भाई, रुका रहे हैं। रुका रहे। हाँ, बतावा। एक गाँव में जने मोनू है। अच्छा, जने मोनू है। उनके एक ठे सढ़ुआइन खूबसूरत, एकदम जबरदस्त, मस्त है। सढ़ुआइन हो? हाँ, मगर लेकिन एक नंबर छिनारी है। हैं? छिनारी है। अरे यार, एक नंबर के छिनार। का यार, कबो नहाता होता ना का, इतना तेज बदबू आवता है? नहीं, इस बात नहीं। अच्छा, आगे बतावा। आगे ई बात है, पहले वो हमसे प्यार करते रही, अब हमरे तुमसे प्यार करती है? हाँ, पहले हमसे प्यार करते रही। मोनू से प्यार करत रही। आगे? मोनू से ना प्यार करत रही। तो? मोनू के सढ़ुआइन हमसे प्यार करते हैं, हमसे। अच्छा, अच्छा, वो, सॉरी, सॉरी। मोनू सढ़ुआइन ये हमसे प्यार करत रही, जौन सोवत है। अरे यार, बहुत गर्मी होता है। फिर वो हमरे दोस्त के साथे, फिरोज साथे भाग गया। का? अरे, हमरे दोस्त पौचट साथे भाग गए। के दोस्त के फिरोज। फिरोज। पौचट साथे भाग गए। के साथे भाग गए हैं। भाग गए। अच्छा, तो फिर और आगे? तो फिर आगे? लेकिन यार, एक बात बताई, तो ये इतना बहुत घुमाए फिरा बताता है, ये समझे में थोड़ा कम आता है। अच्छे से बता दी, ये कहानी बहुत इंटरेस्टिंग लागत है, बहुत पॉपुलर हो जाए इसके टाइम में। अच्छा, मूवी बनउबा? हाँ, बहुत तगड़ी मूवी बने, इल्ला पप्पा की मूवी बने, जाने? चार पांच मूवी लिखन ना, नंबर 1 कहिए तोहरे वाली लागत है, जौन आप कहानी बतावत ही ना। नंबर 1 कहिए यार, जरूर। सढ़ुआइन वाली है ना? हाँ, हाँ, ये सढ़ुआइन, मोनू के सढ़ुआइन वाली है ना? हाँ, हाँ, यानी बहुत तो आगे सुना, आगे। हाँ, आगे बताओ। आगे। आगे ना? हाँ। आगे गाँव के पूछ लेगा, बताइए। चाहे जैसे? हाँ, चाहे जैसे। आगे कहानी मतलब कि गाँव के पूछ ले, बता दिए हैं? हाँ, इतना पॉपुलर है ना कि जब तक कोई गाँव रही है, पूरे गाँव के लौंडे खुश रही। खुश मिजाज रहे एकदम, चार पांच गाँव खुश रहत रहा एकदम। इतना ज्यादा फेमस है यार। अच्छा। मूवी में नाम लिखवा का पता है? का लिखवे? हमारा नाम लिख दो, ढुक्कू लाल। ढुक्कू लाल। मूवी में नाम लिख दो। मोनू की सढ़ुआइन भाग गई। ढुक्की अच्छा है ना? हाँ, ठीक, ऊपर लिख दिया हूँ। तो चला भैया, फिर चलते ही हमारे आगे हम पूछा थी, मिल जाए कहानियाँ ना अगुआ। जा मरवाया। नाम लिखा है हमारे जरूर। कहाँ नाम लिखे यार? हाँ, चलते हैं। ये बहुत अच्छी सढ़ुआइन वाली कहानी है ना, बहुत ही मजेदार, सबसे नंबर 1 पे है। और आगे कहानी कहीं है, केहू से पूछ ले, वो बता दिए। तो यहाँ या भैया एक जने देखा यही खेत तो कुछ करता है, खेते में है, इनसे चली पूछी, समझदारो कुछ दिखाता है। देखिए कि जान पूरा जानकारी मिल जाए तो कहानी नंबर 1 कही जाए, वायरल हो जाए यार। चली तो। सबसे नीक बाटे सैया किसानी, खुश बाटे रउआ घरवे में बानी, मारो कमैला। भैया जय राम। जय राम। और? और भैया सब बढ़िया है। और कैसे ही हैं? कुछ ना भैया, हम ये पूरा यूपी पे ना एक ठीक कहानी लिखत है। हाँ। बहुत तगड़ी स्क्रिप्ट यह है। ये पूरा डिहवा जो नहीं गंवा है आपके ना, हाँ, तो एका हम पूरा न्यूज में दिखावे चाहते, पूरी दुनिया के दिखावे चाहते। तो आप हमें ये बतावा जा ना कि यहाँ पहले काव काव हो रहा पुराने में, बहुत ही खतरनाक सीन, कुछ जवन बहुत पुरान ऐतिहासिक बात वात हुए, कहानी हुए कुछ, ओका बतावा जाए। हाँ, तो हमें गाँव में का कुछ पता पाया? हाँ भैया, पता तो पाए है। एक जने मिला रहे ना, तो वह बताई ना, एक जने के मोनू रहे है, उनके सढ़ुआइन रही थी। यार, वह बतावत रहे ना, वो बहुत छिनार रही यार। अरे यार, जैसे चौंकन है, बतावत रहे हैं, जानता है, गाँव में पूरा लौंडे जो रहे ना, कहत रहे सब यार ओकरे पीछे पड़ा रही, बहुत पूरा फेमस रही यार, बहुत छिनार रही सी का, छिनार रही सी इतना का। सारे हमें सढ़ुआइनी का। अरे यार, यार, हमें ना पता है यार, वो नहीं बताए रहे यार भैया। अरे भैया।